अरे हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे। के हो बहिनी? आओ, आओ, यहाँ दुआरिया बैठी है, आओ। अरे गोड़ धरी था बड़की जिज्जी। खुश रहा हमार बहिनी, खुश रहा, सदा सुहागन रहा, मांग कोख से भरी रहा। और का हाल चाल, का हाल है? कैसे उपराए परी हो, हाँ? उपराए ना पूछो जिज्जी, बड़ी जोर तोहरे ऊपर रिस लाग है, का बताई दी था। अरे मने कौनो गलती किहेन का, मने रिसी परी हो? कवन गलती कइ दिहन, हमरे ऊपर रिस लाग है, हाँ? अरे गलती किहो इहे जिज्जी, मने काल वोट डाले चली गई है, यक्को आखर बलाई नाई है। मने नहीं अपने दुआरी पर से ताकत रहन कि अब्बा बड़की जिज्जी यहाँ संघरी जावा जाई है, और काल बलाई नाई है। और वस रहा तो चाहे जहाँ जाग रही तब ललका खियरत हो, वस नाई काल ललका खियरी है। और जाओ हमार बहिनी, दादा, वोटे क गत न पूछो दादा। वही झिनकू बप्पा जात रहे तब कहे कि चलो लिहे चली थे, कहाँ परेशान हुआ वो बहिनी, चली गए न तब वोटे क न पूछो दादा, जवन हाल भय। मने का होई गा, गए रहू वोटवा डाले तो झगड़ा वगड़ा होई गा रहा का? मने इहे मेर कहा तू, हमरे सब गए तो कहूँ कुछ नाई रहा, बढ़िया से डाला गए, कहूँ झगड़ा वगड़ा होई गा का? अच्छा ललका, पहिले बैठो तब बतुआवा जा, खड़े खड़े ना अच्छा लागत, बैठो तब बतुआवा जा। लियो बैठ गए, कहा मने का भा, बताइबू कुछ? ये बहिनी, यस गत भई कि पूछो ना, का बताई। मने गयन झिनकू बप्पा लइका गए, संघरी गयन हुआँ उतारे। अब जनता है, उ जेंट्स का, लेडीज का लाइन अलग रहत है। अब बहिनी बैठी रही, मिली हुआँ त का छिरकत रही। गयन कहिस पहिले हाथ लाओ छिरक देई। मने हम कहेन हम हाथ वाथ धोए का है, तू छिरका नहीं कर, छिर छिर जवन छिरकत रहे हो। अब जाओ हमार जिज्जी, अरे उ सैनिटाइजर रहा, मने कहा थी यहाँ कोरोना रहबे कीन, जनता ही हो, अतनी दूर से यहाँ आइन, कहिन ना तो सुरक्षा के लिए छिरकत रहिन जानू। अब जाओ हमार बहिनी, हम तो जानी कि मने हम हथवा धोए हन तब ही छिरकत ही वैसे, जानो हमार हथवा साफ है ना है, वोटवे बिना हथवा धोए ना दे जाई। मने और का भय, मने का भय? अरे बहिनी, तब गयन हाथ वाथ मलके आपन, बहिनी जवन बड़ा बड़ा कुल बंदूक लिहे रहा है और डंडा लिहे रहिन हथवा में, मारे कुल लिया रहिन, कुल खड़ा रहिन। हम तो देख के डराई गयन दादा, यनहन मने इतना का करे आ हइन। और बहिनी अंदर गयन, हुआँ नाव लिखत रहिन, नाव लिखायन। और बहिनी दुई ठू, एक ठू मेहरारू रही, एक ठू आदमी रहा, कुर्सी पे बैठा रहिन दोनों। ए ललका बहिनी, मेहरुआ कहिस अंगूठा दियो। अरे हम कही, अरे बुजरा हम अंगूठा दिए आही कि यहाँ वोट दिए आही, आय? तब कहा थी, अरे स्याही लगाई को हमहन ओकर कगदा में चपकाओ। तब मने हम कहेन, ऐसा नाई कहती, का कहती, अंगूठा दियो। जा हमार जिज्जी, जैसा तू रही वैसा उहो रही। अब बहिनी लइका गए राहिम कहे है कि वहीं निशान बना रही और तोका फिर वहीं कुल बटन लाग रही और निशाने के सामने बटन दबाए दियो तो खर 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 करी तो जान जाओ कि मने दबिगा है। हम कहेन ठीक है। मने दबाए नाई रहू का बटनिया? आ जाओ बहिनी, वहीं बैठा रहा, मिला कही लाओ आइडिया दिखाओ। तब कही आइडिया का कहत बा? हम कहेन आइडिया का हुआ? तो कही जौन हथवा में लिहे है उहे मांगित। हम कहेन अच्छा। बहिनी आईडी दिहन, उ कहिस वा धरे है कोने जौन डब्बा, वहीं जाओ खड़ी का बटन दबाई दियो। अब गयन बहिनी वा खड़ी है, हुआँ निशान है, एक ठो लम्बा बटन है, एक ठो गोल का बटन है। तब कही कवन दबाई, गोल का दबाई कि जौन लम्बा बना बा ओका दबाई कि निशान अब दबाई। अब बहिनी खड़ी है, जौन गोलका रहा वो दबान, ना उ घरघराबे करिस, ना कुछ कहबे करिस। तब हम कहेन ई तो घरघराबे नाई किहिस। हम कहेन झिनकू बप्पा कहे रहे कि बटनिया दबैबू तो घरघराई, तो ई नाई घरघरान काहे? तो हम कहेन ला कि तो निशान अब दबाई, तो हम कहेन नाई ला, ये लमकी बटनिया जौन है यका दबाई। या हमार दादा हो, ना पूछो दादा, ललकी बटनिया दबौते दादा जवन जो टिटियान। अब हम का करी, अब चुप मारे वहीं खड़ी है दादा। अब तो हमार जीव हर तहार चुरकी परान गए। अब कहेन अरे राम हो, ई तो घरघरान नाई टिटियान दादा, जान परत है मशीनिया खराब होई गा का। अब बहिनी वहीं खड़ी रहन और जौन मोटका मनवा बैठा रहा आइडिया मांगे रहा, उ कहिस आंटी जी चलो बाहर। अब हम कहेन दादा जौन कुल बंदुकिया लाइन हम्मा लागत है, जौन मशीनिया गड़बड़ करत हिन उन्हें दागत हिन का। ये हमार दादा, हम तो जौनी मेर सन पात गएन, बपई रे बपई, हम तो कहेन हमर नासे कायन दादा वोटवा डाले। अब आज हम्मे कुल दाग दिए, घरा हम जाए ना पाइब। बहिनी आए कोई दुआरी खड़ी भैन, और जौन बंदुकिया लिहिस बोलिस तब तो हमार जियरा सन्न होई गए। बहिनी कही चलो उधर आंटी जी, चलो बाहर खड़ी हो। अब हम बहिनी कहेन जानो बहरवा दागी का ई मनेवा। जा जिज्जी तुहू जैसन रह गयू दादा, पहली बार वोट दिया गए रहू का? अरे नाही हमार बहिनी, मने हम वोटवे नाई दियत रहन, केतना साल से वोट दीत है, मने एतना उमर का होई गयन वोटवे नाई दियत रहन। ई हमरे कुल लागे झिनकू के बप्पा का, ये नहीं के कुल लागे, यही कहे है कि हुआँ बटन दबाऊ तो खरखराई, तब उ नाई खरखराई बहिनी, ई ना कहे कि उ सीटियो दियत है, तब हम जान गए होइत। अब बहिनी एतना दिन बाद परत है तो भुलाए जाए परत है। यही हम डराने रहन दादा, मशीनिया खराब होइ गए है, अब तो हम्में दाग दीहैं कुल, अब हम का करब, घरहू न जाए पाइब। आ जा बड़की जिज्जी, तुहू जैसन कहा थी, मने वह सब लाग रहे सुरक्षा के लिए लाग रहे, वहाँ झगड़ा ना हुए पावे। आई ये जिज्जी, तभी सुरक्षा के लिए लाग रहा कि वहाँ दंगा फसाद ना हुए, यही नाते लगाए रही, ठीक है? तब मने तू क्या का वटवा दिही है, आय? जाओ बहिनी, जौने में समझे में आए तौने में दबाई दिहन, जौन सब दिहे रहा वही हमहू दबाई दिहन है। आ सही कहा थी बड़की जिज्जी, अब जे विकास करी त्यही के देइन जाई। अब खुल के का कही, अब जे जीतिहैं तो जानी जाई सब, हाँ यही दिए हैं। आ जे जीती ते का हमरो सब दिहे रहा। हे बड़की जिज्जी, अब चली था घरे आए, बड़ा काम परा है। हम केन जाए मिल भेटाए बड़की जिज्जी, कैसा वट वट दिही है, यही सब चली आ रहन हाल चाल पूछे। जा बहिनी, जैसा दिहन तौन कहानियाँ बताई दिहन तुमसे, और का कही। अरे कौनो बात नहीं जिज्जी, चलो ठीक है, चली था बाय, चली था, संझा हुआ था, वही कुल घरे काम परा है। अहे भैया बाबू बहिनी लोग, हमरे वीडियोवा का लाइक कइ दिहो, शेयर कइ दिहो और सब्सक्राइब कइ दिहो, कमेंट कइ के बतायो जरूर और हमार वीडियो कैसा लागत है। हाँ, अपने नात रिश्तेदारी में शेयर कइ दिहो। अब मिलब एक अच्छी वीडियो के साथ, तब तक आप सबसे राम राम।